चला जा भैया मेला देखाए। अरे मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। आज त मेला में जलेबी खाब, खूब चाट खाब। हम चाट चाउमीन खाब बाबू, हम तो गुनगुना खरीदब। का बे छटंकिया, पैसा वैसा लाए है सारे कि वैसे चला आए है? हाँ, हाँ, लाए है काका, पैसा लाए है, 10 रुपया दिए है हमार अम्मा। 10 रुपया में सारे का खरीदबी? 10 रुपया में तो एक्को पत्ता चाटो ना मिले अब। अरे काका, हम अपनी ताई खिलौना खरीदब, खिलौना। अरे भाई, भाई, अरे राम हो, हम तो गिर गए हो। अरे भैया, आराम से चलावा टरलिया। ये तो तेज का है, भगा यहाँ। हम तो गिर गए हो, तो मर जाइत। अरे मटका, कैसे पकड़े यहाँ तू, गिर जाती यहाँ। मटका, तनी सही से पकड़ के खड़ी रहा, नाहीं धच्चा वच्चा लागे तो उल्टी जाऊ जाए, कहीं पड़ी रहा रोड पे, हमरे सब बचावे ना आवा जाए फिर। आई जाए तो हर मेला टेला फिर। अरे दुलहिन, चिंता ना करा हो, गिरी जाऊ तो तुम्हें फिर से उठाई बैठाई लिया जाए, ऐसे थोड़ो छोड़ दिया जाए। सारे बुढ़ऊ, तुम्हें ज्यादा बचाव शौकियान है जवन ना, बस सारे यहीं ठेल जाए परा रहबा तू। अरे अब बनवारी बेटवा काहे राजू ये हरदम गुस्सान रहत है हो? बुढ़ऊ सारे गुस्साई न रहो, का तोहर आरती उतारी? सार एकदम महक लगा हमरे यहाँ खड़ा होइगा भाई बुढ़वा। इतना तेज बास आवत भी एकरे मुँह से कि का बताए रे, मोरी माई हो, उल्टी ना हो जाए। अरे का भवा हो बेटवा बनवारी, मुँहा काहे बंद किहे हा? नकिया वकिया काहे बंद किहे हा हो? नाक बहत बा का? सारे बुढ़वा ते दतुन अतुन नहीं किहे है का एक महीना से? इतना भयंकर सारे बास आवत बा तोरे मुँह से। अरे बेटवा, दतुन तो हम रोजे करी थी हो, नीब के। कुतुरी नीब के दतुन तूरी, सारे कोलगेट करा का सारे, इतना तेज बदबू आवत बा सारे। अरे भाई, झगड़ा काहे करत हा हो? अबे सारे सुखवा, तहिका नहीं कुछ गंधात बा का? नाही भैया, हमें तो कुछ नहीं जनाए पड़त बा हो। ए सारे, तहिका का पता चले? पा दे दे सारे बुढ़वा, तब्बो सारे तय कहा भी हमें कुछ नहीं पता चला। अरे मोरी माई हो, अरे सारे अब्बे तो मार डराए होती तय तो दउआ। सारे आराम से चलाओ। अरे सारे ये दउआ, अखिया बंद के है इसका रे? हाँ, दारू वारू पी के आए है का? अरे का भवा हो बनवारी भैया? अरे सारे अब्बे गिर गा होई। सारे कम से कम ब्रेकरवा सारे देख लिया करो। काहे कुदावत है रे गड्ढा वड्ढा सारे? अरे मरी जा सारे, गिर जाता हो। अरे बनवारी भैया, सही से बैठा रहा हो, आ पकड़ी के कौनो दिक्कत ना होई। का भवा जीजा? दीदी का तो बहुत डांटत रहा, और जब अबही का अपना का हाथ चला, तो कुछ नहीं कहत है। हाँ, हमें बहुत पाठ पढ़ावत रहे, कहत रहे, "हुजुक के बैठी रहा, सही से नहीं तो नहीं जाबू।" जब अबही का अपना पड़े चक्कर में, तो बना लेन मोको करियस। अरे चुलबुला क माई, हम पकड़े रहन रे, थोड़ी डिसबैलेंस होइगा। अरे तो हम हो से वैसे होइगा रहा, तो तुम हम लोग फाड़ के चिल्लात रहा। रहा द्या हो दुलहिन, बनवारी क हुज्जत ना बिगाड़ा जानी। आए त बनवारी भैया के मेला क मजा किरकिरा होइ जाए हो। अरे बनवारी बेटवा, ज्यादा टेंशन ना लिया हो, चला अब मेला में तुम्हें चाट खवावत है एक पत्ता। फुरे हो छेदी काका, फुरे कहता एक पत्ता चटवा खाऊबा हमें। हाँ हो, खाए लिहा एक पत्ता चाट का बा राजू। हाँ छेदी काका, हमें एक पत्ता चटवा खवाई दिहा जाने, 1 किलो जलेबियो खवाई दिहा हो काका। या यार बनवारी, हम हियाँ लंगर थोरो बाँटत हई, एक पत्ता चाट कहें खवाए का, तुम्हें जलेबी मांगत आहे 1 किलो। अरे छेदी काका, समझा मजबूरी, पैसवा भुलाई गा ही घरा। अरे यार, तू भुलाई गा है कि जानबूझ के छोड़ के आया है घरा पैसवा? हमें तो जनाए पड़त बा कि तू जानबूझ के रुपया घरे छोड़ के आए हा। तोहरे कंजूसी के कौनो लिमिट नाई ना। अरे छेदी काका, खवाए दिया हो 1 किलो जलेबियो। देखा बनवारी बेटवा, एक पत्ता चाट के हम वचन दई दे हई, तो एक पत्ता चाट तुम्हें खवाए देब जान्या, और बाकी ज्यादा मुंह ना फैलाया हमसे। छेदी काका, इनका कुछ ना खवाया, ये पैसा ना लाया है तो वैसे रहिए, उन लोग तक ये सबके वहीं। बिना पैसा चला है मेला देखे, जा नहीं मेला देखे, कुछ खाए पिए ना, वैसे रहा, सबका मुंह ताक्या। अरे मटकी, ते काहे ऐस कहत हइस रे? अरे जानबूझ के ना भुलान है पैसवा। अब का करबे करी, जल्दी जल्दी भुलाई गए रे। हम तो कहत हई इतना जने हा तोरे सब, थोड़ा थोड़ा अगर एक एक चीज हमें खवाई देबा तब हमार पेट भर जाए। देखा छेदी काका एक पत्ता चाट खवावत है, सुखे तू भाई खवाई दिया हमें जलेबी एक पौआ, और सुखे के मेहरारू तू हमें चाउमीन खवाई दी दुई पत्ता, और सड़वाइन तू हमें टिकिया खवाई दी दुई ठी, और चुलबुला क माई तो हमें झलुआ झुलवा दी, ठीक है। और यादव भैया तू हमें 1 किलो रसगुल्ला खवाई दिया हो। या यार बनवारी, 1 किलो रसगुल्ला तू तो यार लूट लेबा। हाँ, बहुत बड़ा दानी होइगा है ना हम। चली तुमका 1 किलो रसगुल्ला खवाई। 1 किलो रसगुल्ला तो छोड़ दिया, तुहाँ एको रुपया के सामान ना दियब हम। ए, अपने मेहरारू ता हमें लइ जाए के बा सामान खरीद के, इनका चली सरऊ का हम खलाई रसगुल्ला। ए बनवारी भइया, हमहू कुछ खवाउब पियाउब ना जान्या। तुका खाए पिए के होए तो अपने मेहरारू से, अपने सढ़वाइन से मांग के लइ लिहा पैसा, खाया पिया। हाँ, हाँ, सही कहता तू। इनका अपने से का पैसा दिया जाए? अपने घर परिवार वाले से लिए, अपने मेहरारू से लिए, अपने सढ़वाइन से मांगे पैसा, हमरे सबसे का लेंगे? हाँ, हाँ, मम्मी, एक्को रुपया ना दिया काका का। अरे यादव बेटवा, तनी तेज से चलावा हो, स्पीडिया बढ़ावा। तो यार, जैसे साइकिल चलावत हा, तनी गरिया बढ़ावा हो यादव, चला जल्दी, बहुत देर लगावत हा तू। ओहो, ठीक है हो काका। अरे नहीं, बनवारी वनवारी डेराइ जात है। अरे यादव बेटवा, चला हो तू, ई बनवारी टनवारी के ना देखा जाने। चला भइया, पहुँच गवा का मेला म। ओहो, ई तो बहुत तगड़ा मेला लाग बा, बहुत भीड़ बा, मनइन मनई यहाँ एकदम। अरे मोरी माई हो, बहुत भीड़ बा ई तो। अरे वाह, का मेला लाग बा, मजा आ जाए यार देखे मेला। चला हो भइया, चला चला देखा जाए मेलावा। अरे छेदी काका, सब जने मेलावा देखा जाए हो तो इहाँ टलिया के रखाए? टलिया? हाँ हो यादव, ई तो बतिया सही कहता हो। टलिया रखावे तो मनई चाहिए काठी। बनवारी बेटवा, तू यही टाली रखावा जाने, हमरे सब जात ही मेला देख के आवा जाए। अच्छा बुढ़ऊ, बहुत सही कहत हा। तोहरे सब जा हुआँ मजे से मेला देखा, टहरा घूमा, झुलुआ झूला, जलेबी खा, चाट पकौड़ा खा, आ हम हियाँ बैठे तोहार टाली रखाई, हैं? बहुत सही बुढ़ऊ। सारे बनवारी के सारे चौकीदार समझे हा का? अरे बनवारी भइया, छेदी काका सही कहत हो, तू यहीं बैठ के रखावा जाने, टाली रखावा तू। राजू, पैसा वैसा लाइन ना यहाँ का, मेला देखबा तू? तेरी सुखिया कैसी तैसी सारे। हाँ सुखिया भइया, छेदी काका बिल्कुल एकदम सही कहत है। जब पैसा ना लाया का घंटा देखबा मेला तू, बैठ के ये रखावा जाने टाली तू। का कहू मटका, हम टाली रखाउब ही, टाली रखावे वाला लागत है तुमका मटका? अरे जीजा, का करबा करबा तू, पैसा वैसा है ही ना, ना थैली में एको रुपया, का मेला देखबा तू? अरे सड़वाइन, पैसा भुलाइ गा ही हो, तू ही दे दिया 100-150 रुपया हमें, घरे चल के तुका पैसा दे दिया हो सड़वाइन। नाही जीजा, हमरे लगे पैसा वैसा ना, ना ज्यादा जाना, हम अपने ताई लाए ही अपने खर्चा ताई। भाई, हमें बहुत सामान खरीदे के बा। हम तो कहत है जीजा, यहीं आराम से तू बैठा और टाली रखावा जाना, और हमें सब जात है मेला देखा जाए, और तोहरी ताई कुछ खाए पी के हमें सब ले आ जाए। हाँ सड़वाइन, ई सही कहतिया जानियो। ए बनवारी बेटवा, यहीं बैठा तू और टाली रखावा जान्या, हमरे सब जात है मेला वाला देखा जाए, ओकरी बाद सब जने कुछ ना कुछ तोहरी ताई जरूर लेके आवा जाए खाए ताई। हाँ हो बनवारी भइया, मान जा हो, खाए के मिल जाए तुहे। बनवारी भइया, तोहरे लगे ये बस यही ऑप्शन बा, नाही तो ऐसे बनरे अस मुँह लइके टहर्या, कुछ खाए वाए के ना पउबा। अच्छा तो ठीक है, सब जने लेके आओ जाए हमरी ताई खाए ताई, ठीक है, हम टाली रखाउब। हाँ बेटवा, अबहीं तो बढ़िया बात कहा तू। चला तू यहीं बैठा रहा, और हमरे सब जात ही मेला वाला देखा जाए, टहरा वाला जाए, ओकरी बाद तोहरी ताई कुछ खाए पिए के ताई ले आवा जाए, ठीक है? हाँ ठीक है, लेकिन छेदी काका खाए ताई लेके आए जरूर, हाँ भुलाया ना। अरे ठीक बा बेटवा, तोहरी ताई खाए के जुगाड़ कई दिया जाए। अरे यार, एतना देर होइगा, अबहीं कउनो अउबे नाहीं करे। केतना मेला देखत है एन्हन, का देखत है? बुढ़वा सार कहे रहा कि चाट पहुँचाइ दियब, अबहीं तक सार देखाए नाहीं परा बा। न सुखी ललवा, न यदउआ, न मटकी, न सड़वाइन, कउनो नहीं देखाए परे कि एक आध पत्ता चाट हमें लाग दे दिए खाई। का बताई, सुबेरे से कुछ खाए ना है, पेटे में गुड़ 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 हुअत बा। चली भइया, देखी मेलावा में हो हेरी एन्हन का, हमें जान हेराइ गए सारे कुल। चुलबुलवा क माई, ए चुलबुलवा क माई, छेदी काका हो, सुखी, ए सुखवा। तेरी के सारे कउनो सुनते ना आया है। अरे मोरी माई हो, भूख के मारा हमार हालत खराब होइ गई बा। चली देखी बाहरिया झलुओ कोरिया। अरे चुलबुलवा क माई, ए सड़वाइन, छेदी काका हो, अरे यादव, अरे कहाँ है यार कुल? का बताई, पूरा मेला टहर डारेन, यह कोने से लइके वह कोने तक, कउनो मिलत नाहीं है। अब हमार दिमाग होत बा खराब। अब चलत हई हम टकटा टाली लइके भाग जाब घरे। हाँ, अइहैं सब जने पैदर वैसे। अब पता चले एन्हन के नानी याद अइहैं तब। हमें चूतिया समझे हैं। कहि के गए कि टाली रखावा, अब तोहरी ताई कुछ खाए पिए के ताई भेजवाइ दियब। हो देखा एन्हन तो हमें बेवकूफ बनाइ दिहिन। हाँ, तो हमरा नाव बनवारी बा, बनवारी पांड़े। चलत हई टकटा टाली लइके निकरब अपने गाड़े, अइहैं एन्हन पैदरे।